नमस्कार आप सबहिन का, मैं हूँ शशि पांडे, आप देखते हो अवधी वाणी। प्रस्तुत हवे यह सप्ताह क्या मुख्य समाचार। बीटिंग रिट्रीट मा सेना क्या शक्ति प्रदर्शन, पहली बार 1000 स्वदेशी ड्रोन से जगमगावा आकाश। अखिलेश जयंत के दोस्ती मा केशव प्रसाद लिहिन चुटकी। मौलाना तौकीर रजा के बहू निदा खान बीजेपी मा शामिल। एसपी बीएसपी के कुछ अउ नेता पाला बदली। हामिद अंसारी के बात मा सब राष्ट्रवादी किहिन हंगामा। कनाडा मा ट्रक ड्राइवरन क्या 70 किलोमीटर लंबा काफिला, घर छाड़ के भागे पीएम जस्टिन ट्रूडो। भारत मा किसान आंदोलन क्यार कीन्हे रहे हैं समर्थन। अब समाचार विस्तार से। गणतंत्र दिवस समारोह के समापन के प्रतीक के रूप मा होए वाला बीटिंग रिट्रीट समारोह यह बार नई छाप छोड़ गया। यह बार बीटिंग the retreat समारोह मा पहली बार 1000 स्वदेशी ड्रोन से आसमान का जगमग कीन गा। मेक इन इंडिया पहल के अंतर्गत यह समारोह कई अवधारणा, डिजाइन, कोरियोग्राफी कीन। केशव प्रसाद मौर्य कहिन अखिलेश बौखलाए हैं। बरेली के सिविल लाइंस स्थित बीजेपी कार्यालय मा प्रेस कॉन्फ्रेंस मा डिप्टी सीएम मौर्य अखिलेश यादव पे जम के निशाना साधिन। दरअसल अखिलेश यादव एक ट्वीट किहिन, जेमा उ लिखिन कि बीजेपी अब तक 99 अपराधिन का टिकट दीसी। बीजेपी शतक के केवल एक नंबर दूरी हवे। जैसे केशव प्रसाद मौर्य अखिलेश यादव का निशाना मा ल्यात के कहिन कि अखिलेश यादव बहुते बौखलाए अउ घबराए हैं। उत्तर प्रदेश विधानसभा चुनाव इलेक्शन मा राजनेतन के दल बदल क्या दौर लगातार जारी हवे। बीते दिन बहुजन समाज पार्टी, समाजवादी पार्टी का बड़ा झटका लाग सपा, बसपा समेत अन्य दलन से आए 21 जने बीजेपी क्यार दामन थाम लीन हैं। एमा कई दिग्गज नेता भी हवे। एहके साथ मौलाना तौकीर रजा के बहू निदा खानो बीजेपी के सदस्यता ले लिहिस। हामिद अंसारी कहिन, भारत के मुसलमान हिंदुअन के आक्रामक राष्ट्रवाद के तले रौंदा जात है। यह मुसलमान के मानवाधिकारन के हनन आय। अउ कहिन कि नागरिक राष्ट्रवाद हमरे देश मा खतम होत है, जेहि लेके राष्ट्रवादी जन अपन विरोध दिखाए। कनाडा के कोरोना गाइडलाइन का सख्त किहे जाए के विरोध मा हुआँ के सरकार के खिलाफ विरोध प्रदर्शन तेज कई दीन ही। हजारन ट्रक ड्राइवर और प्रदर्शनकारी राजधानी ओटावा में इकट्ठा होई के प्रदर्शनकारी कनाडा के प्रधानमंत्री जस्टिन ट्रूडो के आवास घेर लीन है। भारी समर्थन का देखत प्रधानमंत्री ट्रूडो परिवार के साथ कतौ गुप्त स्थान मा चले गए हवें। रिपोर्ट्स के मुताबिक ट्रक ड्राइवर देश मा कोविड-19 वैक्सीन क्या विरोध करत ही और लॉकडाउन लगावे के खिलाफ हवें। उ अपन करीब 70 किलोमीटर लंबे काफिले का फ्रीडम कॉन्वॉय का नाम दीन ही। उ ओटावा शहर मा कई जगह जाम लगा दीन ही। यही के साथ ही बुलेटिन समाप्त होती। मोहि द्याव अनुमति। जय सिया राम।